मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना नेता कैसा हो? मोदी जैसा हो। प्रधान। हाँ। अरे चलो भैया। चलो, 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 हाँ। कहाँ चले के बताओ? अरे, ई हम सब तैयार हैं सुबह से यार। चलो हुआँ। देर कइ दिया आवे आज में। यस है ना। तोहे कहे रहन जल्दी आ जाए और देर कइ दियो आवे ही में। प्रधान, यस है कि देर ना करो। हाँ। हाँ, ई रैली निकारिया हन। हाँ। अब धीरे धीरे रैली निकारिया हन। हाँ, नहीं, ठीक है, यहका ले चलो, हुआँ तक खूब घुमावा जाए। और मनई सब जानत है कि कहाँ हमें आपन मत के दान करे के है। हाँ, हाँ। उन्हें सब पता है। हाँ। रैली वो अत्ता बड़ा फुलवा जवन है, हाँ, देखा। वही मार दिया था। काम मत दे। हाँ। यस है हाँ। कि जब से प्रधानमंत्री मोदी जी आए, तब से बहुत देश के बहुत अभी तू उन्नति भाई। जान लियो, सुनो, हाँ। हम अपने आँखी के देखे हाल बताई था हाँ। कि गैस के सिलेंडर लावे के एक टाइम मनई हाँ। जवन जवन सोटा लागत रहा, हुआँ भीड़ में देखा जानत हो तू। हाँ, मिलता ही नहीं रहा। और जब से मोदी जी आए, तब से घर घर में खड़ा रहत है, कहत है, "गैस ले लियो, गैस ले लियो।" गैस ले लियो। घरे खड़ा रहत है ले। और विधायक जी जब से अपने तरफ गन, और लाइट चौबीसों घंटा हरदम लाइट का तो टेंशन ही नहीं है। खत्म होई। हाँ। और विधायक जी तरफ गन, हाँ। अतना काम कर दीन। हाँ। आरसीसी, हाँ। हाईवे, हाँ। रोड पर सब लाइट। लाइट। चाय पीता ऐसे चला जाओ, हाँ। तोहार करियज ना हिले प्रधान। और बुलेट ट्रेन चलाए दीन। एक से एक सुविधा आई गई। ट्रेन चली गई, वंदे मातरम, बुलेट ट्रेन, दुनिया भर का। अब यस है ना। हाँ। अब योगी जी हैं। अब बहुत सुविधा होइ गए, कुछ सुविधा पहले नाहीं रही, सब परेशान रहत रही मोदी जी हैं। हाँ। अब यारी लेकिन योगी बाबा तो है ही है। लेकिन हमें अब आपका एक आदमी कुछ हो जाए तो जुड़ते पहुँचत। हमें अब आपका हाँ। मोदी जी का और योगी जी का देख के मतदान नहीं करे के है। हाँ। हमें आपका विधायक तरफगंज का देख के। पांडे जी का। हाँ। जैसे हम तू जाब तो हमें तुम्हें पांडे जी मिले हैं। मिले हैं आगे। हाँ, वही मिले हैं आगे। कहीं आओ भैया। हाँ, तो अपना नेता कैसा हो? पांडे जैसा हो। अपना नेता कैसा हो? पांडे जैसा हो। विधायक जी तरफगंज। पांडे जी जिंदाबाद। विधायक श्री प्रेम नारायण पांडे जी। जिंदाबाद, जिंदाबाद। जय श्री राम। जय श्री राम।